रक्षाबंधन नकचात है, तो सभे अपने भाई का रक्षाबंधन बान्हे जाए सोचत ही। तो हमहू सोचत रहन कि लाव जी चली जाई और बांध आई। भैया हमार सऊदी रहत रहे और सऊदी से आए हैं 4 साल बाद, तो फोन कीन ना कि बहिनी आओ, रक्षाबंधन बांध जाओ। और 2-4 दिन के पहिले आयो, तो सोचे हैं कि लाओ चली जाई और लाओ जी बूढ़ा से पूछ ली, मैं कहूँ बड़के जिज्जी और छोटके जिज्जी जो कहूँ पहिले तैयार होइगी, तो बूढ़ा काट रहे कि जाबे ना करो, तो लाओ जी पूछ ली। अब अग्गे तैयार होइगी, उनसे पहिले हम चली जाई, ताकि कटे वाला सवाल ना रहे। और 4 साल से रक्षाबंधन बांधे गबे नहीं करन है, तो यही ले लाओ, मतलब असो चली जाई, भैया हमार आए हैं, बुलौतो हैं, और चली जाई 4 दिन पहिले, नहीं कहूँ ये छोटका और बड़का जो काट रहे हैं तो मामला खराब हो जाए हमार। आज ये देखी बूढ़ा कहाँ ही, और चुप्पे पूछ ली बहिनी। अम्मा, ओ अम्मा, कहाँ हो? का हुए? का हुए बताओ? अब लाओ पूछिन ली, नहीं तो कहूँ ललकी आई जाई तो कुल मामला बेकार हो जाई और जाहू को ना मिली दादा। पूछे के हिम्मतिया नाई कहत, लेकिन कौनो पूछी। हर सलिए रक्षाबंधन मा नाई जात रहन, अब की कहबे बूढ़ा से, तो देखो बूढ़ा का कहत ही, भेजत ही कि नाई भेजत ही। तो चला हिम्मत जुटाई तनी पूछिन ले का कहत ही। और हम तो पास ले नाई गए ना, तेवसवा गबई के ना। और ललका 5 साल होइ गवा नाई गई ही। और कहूँ ललकी आई गई अग्गी, तो हमें बूढ़ा जाहू ना दे, कहीं वो 5 साल नाई गई, वही चली जाए और तू ना जाओ। पूछी देखी का कहती, मना तो बहुत डरात है, जियरा बहुत दबत है, लेकिन अब का करी। अरे दुलहिन, का संकोच मा हू? कुछ सोचत हू मने मन, का भा बतइबो तो बतिया, कि अपने अकेले सोचबो तो हम यहाँ खड़े खड़े का करबे, चली कोनो काम धाम देखी, बताओ का भय? अम्मा हो, गोड़ लागित हम। खुश रहो, खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो। का भवा बतइबो? काहे नहीं बोलत हो? कवन चीज अतना मन मा संकोच लिहे बई खड़ी हो? बतइबो तो तनी बतिया, का भवा का नहीं भवा? और बतइबो ना तो जान कैसे मिली? बताओ का भवा? अम्मा, यही कहत रहन कि रक्षाबंधन आई गवा है, तो चली जाई नैहरे, राखी वाखी हमहू बांध आई, तो का कहत हो अम्मा? अच्छा, यही नहीं बतावत रही हो, तो हमार पूछे वाली कौन बात है? अब्बे बड़की पतोहिया आई रही, पूछे रही कि अम्मा नैहरे चली जाई, रक्षाबंधन बांध आई, और तू इतना देर से यही नहीं पूछ पावत रही हो। तब पूछत रही, तो हम कहना कि चली जाओ। अब तू आए तो संकोच मा काहे खड़ी रही? अरे रक्षाबंधन आवत है, तो तुहू चली जाओ। ये तो त्योहार भाई बहिन के हुए, एका तो कोई रोकी नहीं सकत है, चाहे बांध आए और का, तुहू चली जाओ। अम्मा ई कहना कि भाई चाचा रो रक्षाबंधनवा है, तो चली जाई, तो चाचा रो रहबे तो ते जवान हो जाई। यही कहत है और कुछ नहीं, तो पठवे कहा तो चली जाई। यह देखो बहिनी, दखिनहा तो बूढ़ा के लगे पहलवे जुटी ही। अरे हम सोचते रहे ना, सोचते रह गए लागत है। दखिनहिया तो पहलवे जुटी ही, अम्मा से कुछ पूछ जात ही दादा, तो देखी का कहती। सोचते ही सोचत हम रह गए। अब का होई, अब तो बूढ़ा हमें लागत है जा ही ना देहैं। अरे दादा, ई तो ललकी आई बूढ़ा के पिछवे खड़ी ही। अब का होई? अरे अब कहूँ बूढ़ा हमें रोक ना दिए। अब देखो बहिनी का होई। अब 5 साल होइ गए ललकी नैहरे गबे नहीं किहिस ही। अब देखो बहिनी, मामला तो कुल बड़ी गड़बड़ लागत है, लेकिन अब देखो का होत है, बूढ़ा का फैसला करत ही। अब वही फैसला जो करिए वही समझ लो सही है बिल्कुल, और का बतावा जाए। अम्मा हो, तनी हमहू कुछ पूछा ना, तनी हमरे ओरिया ताक दियो। अरे का हो छोटकी दुलहिन, अब तू बताओ तहार का पोजीशन है, तू का पूछे आयो है? तुहू पूछ लियो जौन पूछे के होए। जनी तो पूछत ही कि नैहरे रक्षाबंधन बांधे जाए के है, अब तुहू के है पूछे के होई। अरे रक्षाबंधन के त्योहार है और भाई बहिन के त्योहार होई, अब तुहू यह पूछे आए होई, और का पूछे आए होई बताओ? अम्मा ई कहत रहन कि बड़की जिज्जी और ललकी जिज्जी तो जात ही हर साल बांधे रक्षाबंधन, और हमें 5 साल होइगा हम नाई गन है, तो यह हम पूछा ना कि 4-4 दिन के पहिले चली जाई, जाबे रहन तनी भर, और 5 साल होई गो अम्मा नाई गए, लगातार देखबे की हुए। अम्मा हमार भैया लंदन में है, तो अब की 2 साल पर लौट के आए हैं, तो वह हम सोचना कि चली जाए अग्गी और मिल भेटाए लेबे, और रक्षाबंधन हो जाके 10-15 दिन के बाद ही हम अइबे, उससे पहले हम अइबे नाही। अरे बच्चा, जब अतना अतना दिन जाबो, 15-15, 20-20 दिन नैहरे पे रहबो, तभी घर द्वार के देखी? हाँ बताओ। हमार बुढ़ौती वखत है, तो हम खाना पानी बनाए खाए पइबे? और घर खेत देखे मतलब पूरा, अब तू सब रहत ही तो घर देखत ही, तो हम खेते बहिरे बहिरे देखे आई थन। अब बताओ, ये कैसे ठिकाए इतना 15-15 दिन रहबो सबे घरे अपने तब नैहरे? अरे सबे हर साल जात ही बांधे, हम एको साल जाइत ना हन। अब ये घर से हमार जीव होइ गवा बहुत कचाए, हम 5 साल होइ गवा गन ना है, अब के हम जाबे, पठइबो तो जाबे और ना पठइबो तो जाबे, लेकिन हमें जाए के है तो हम जाब। हमार जीव बहुत कचाए गवा अम्मा, अब के हम जाबे। यही मतलब चूल्हा चौकी मूड़ खोसे रहेन अतना दिन तक के, अब हम जाब, तनी हमारो जुआन होइ जाए। 5 साल होइ गवा, हम कहूँ गएन ना है। अब यही सबे हमेशा गोड़ उठाए रही हैं, कहूँ नैहरे जइहें, कहूँ मौसियाने जइहें, कहूँ अपने नाना के यहाँ जइहें, कहूँ अपने मामा के यहाँ जइहें, कहूँ अपने नैहरे न जाइए इनके लोग के मारे। अब की हम जाब, और हमें कहूँ बदा ना होते जाए। और तू यह अम्मा का तू खाना बनाई के, खाना बनाई के। अरे हम ही खाना बनाए ठेका वाली आहिन, ये सब ना बनाई सकत ही। अरे 5 साल होइगा महतारी, अब तो खुशी मन से कह दो कि चली जाओ, कि हम जाबे ना कहीं जिंदगी भर, खाली यहीं रही। अपने नैहरे द्वार हमें नाई मोह लागत है, हमें ना जाए के चाही। बच्चा, हम कोई नहीं रोकित हन, सभे जाओ, लेकिन आपस में दोनों जनी विचार कर लो कि कितना दिन रहे के है और घर द्वार ऐसे कई कब तक छोड़े पड़ा रही घर द्वार। अब यह कि जाओ और 2-4 दिन में लौट आओ, ये ना हुआ 15-20 दिन महीना भर बिताई। जाओ, हम कोई रोकित ना है, रक्षाबंधन के त्योहार है, भाई बहिन के त्योहार हुए, और जाओ सब राखी बांध आओ। और हम जाए खातिर ना मना के बिना कही कोई के यहाँ, सभे जाओ। और हम अपने बूते खाना पानी बनाए ना पइबे, बूढ़ पुरनिया मनई, और हम चूल्हा ना फूक पइबे। अब 1-2 दिन कौनो मेहर काट लेबे, लेकिन अब 15-20 दिन के ये हम ना मतलब कह पइबे। अरे अम्मा, लड़की तो सही कहा थी, ओका 5 साल तो हो ही गवा है। अब गई ना ही तो ओका जाए तो जाए जरूरी है, जाओ तो हफ्ता 10 दिन रह आवे। अब हम हो बड़की जीजी तो हमेशा इधर रक्षाबंधन बांधे और घूमे टहरे, तो ऐसा करो कि लड़का का पठाई दियो, अब हम रक्षाबंधन के दिन चली जाबे और का पठाई दियो इन्हें। अब तोहरेन सबे फैसला करो, केका पहिले जाए के, केका बाद में जाए के। ललका जिज्जी, अभी तो रक्षाबंधन 2-3 दिन के बाद है, तो तू कहिया जाबो और कहिया लौट के अइबो, बताओ, वो हिसाब से ती देखा जाए। जिज्जी, हम रक्षाबंधन के 2-3 दिन पहिले जाबे और कम से कम 15 दिन के बाद तो हम अइबे, वैसे पहिले हम नाही अइबे। और हमें 5 साल होइ गवा है, 5 साल हम गए ना है, अब अतना दिन हम रह के तब अइबे जाबे, तब उससे पहिले नाही। ललका, तब ठीक है, तू मतलब रक्षाबंधन के 2-3 दिन पहिले जाए के कहत हू, तब चली जाओ, कहिया जाबो? अब 10-15 दिन के अगर बाद आवे के कहत हू, तो जाओ 10-15 दिन के बाद आयो। तो हमहू सोचित हन कि एक तोसे मतलब एक दिन बाद ही निकल दी। अब बड़की जिज्जी जौन ही, वह रक्षाबंधन के दिने चली जइहैं, और का, कौनो दिक्कत ना है। और चाहे हम रक्षाबंधन के दिन हमहू चली जाबे सुबेरे सुबेरे, और बांध के हम दोपहर तक लौट अइबे, और दोपहर के बाद बड़की जिज्जी चली जइहैं। और ना अइहैं तो अइहैं, और नहीं तो 4-6 दिन रहिहैं, तब चली अइहैं। अब तीनों दिन का रक्षाबंधन होई भी जाई, सबे रक्षाबंधन बांधी आवा जाई। और घरहू के धन गोरू सब देख लिया जाई, और खाना पानी भी दिक्कत ना रही बनाए उनाए। ललका, तो जाओ, तू तैयार हो जाओ, चली जाओ। तो हम काल या परसों चली जाबे। और छोट देवरान हो तू, और गबो नहीं कि 5 साल होइ गवा, तो जाओ, चली जाओ। अरे बहिनी, कह दी चली जाए, नहीं ना कहबे तो गुस्साइ जाई। और 5 साल हो गया गबो नहीं किसी को, गुस्सा भी जाए रही। वाकई जौन इच्छा कही, तमन रहे है 10, 15, 20 दिन, तो हम हर साल जाइत हन, बेचारी जातो नहीं, तो जाए, चली जाए, बांध आवे, हम लोग तो हमेशा आवा जावा करित हन। और हमार देवरानी जाए रहे आवे, और छोट ही तो खुश रहा खाली हमसे बस, और का। अरे बहिनी, हम तो दखिनहा गइहाँ और बड़की जिज्जी के ऊपर बहुत गलत सोचन रहा, लेकिन हमार बहुत नीक जेठानी ही। बताओ, हमरे बारे में कितना सोचत ही आए, हमें बहुत बड़ी बड़ी गलतफहमी रहा है। देखो, हमार जिज्जी हमें कहती जितना दिन तोहार मन कहे उतना दिन रहो। हमार जिज्जी हमें कहा सुना माफ कर दियो, हमें बहुत बड़ी गलतफहमी रहा। हमार पतोह सब बहुत समझदार ही, देख ल्यो, आपस में सब लोग समझ लेनी, केहका कब जाए के है, केहका कब आवे के है। अब बहुत नीक पतोह ही हमार, बताओ। और सब घरहू के काम काज देख लेहैं, सबके रक्षाबंधनो होइ जाई, सबके त्योहारो होइ जाई। कितना बढ़िया सोच है इनके लोग के, आए। ये हमें पतोह भगवान सबका दिए। तो भैया बाबू, आप लोग से ही निवेदन है कि मतलब पतोहन के यहाँ रक्षाबंधन बांधे जाए के यहाँ कोई ना मिना किहो, सबका जाए दो। भाई बहन के त्योहार होए, हंसी खुशी सब जाए और बांध बांध के अपने घरे आवें।